ललका जीजी, ये सोचत है करैला बनाइ ली अम्मा खाती, वैसे भी अम्मा के डॉक्टर ज्यादा मसैला सब्जी खाए से मना करे हैं ने। हाँ, तो हम सोचत है लाओ दी करेला काट के बनाइ दी अम्मा खाती सब्जिया, है ना ललका जीजी? सही बात है ना? आहा, काट नाहीं देते दखनैया, हमसे का पूछत है? अम्मा का फायदा तो सोचबे ते, करैला भी अच्छा चीज होत है, शुगर उगर में फायदेमंद होत है, काटे। का करत दुल्हनिया तन्ने? कुछ नहीं अम्मा, ये सब्जी के शाम के तैयारी करत हैं खाना के। ई लग गया पतोहिया, अबहिन तो बहुत टाइम बाटे। नहीं नहीं अम्मा, का है ना, कहेन कि लाओ सब्जी उब्जी जौन है हल्का फुल्का काम है काट वाट के रख दियो। ऐसे अम्मा जनते हुए इतना गर्मी में ऊपर से लाइटिया नहीं रहत है, झोपड़िया में खाना बनाए रहत है अम्मा, और गर्मी गनसात है। हाँ, ई नाते कहेन आधा काम कइ दी। हाँ हाँ पतोहिया, बिल्कुल सही कहे बहिनी, लेकिन का बताई तोहन के हमार खाए के मन कहत रहा मछली। लेकिन हे पतोहिया, हो मोटकी कौनो इंतजाम करता ना। अरे मोटकी कह दे ना, नैहरे चल जाए 2-4 दिन के खरती, आ हमरे लगिया मछली के पार्टी करा जाई ना। लेकिन अम्मा काहे बड़की जीजी के भेजत हऊ? अरे जनते नाई पतोहिया, हाँ, आ मछली मंगाई बे हमरे लोग के खरती सिर्फ, हाँ, उ धलकवा मोट के हइया बा और ज्यादा खाई ली, हाँ, आ हमन पाई भी एक खाड़ी सिर्फ, और उ पूरा खड़िया खाए ढारी। हाँ दखनैया, बड़की जीजी सही में पूरा खड़िया खाए ढारत है, हमरे आपको ना पाई बे। सही कहत है अम्मा, बड़की जीजी कौनो न कौनो इंतजाम कइके भेजा नैहरे मन के, हाँ। ए अम्मा, ए, तो हमरे पास एक तरकीब बाटे, ठीक बाटे? बताई दी अम्मा। का है ना, हम बड़की जीजी के ना लालच दियब, नैहरे के बात करब याद आए के ना, तो बड़की जीजी भेज दियब, ठीक? आ तोहरे लगे पूछवाए आइब कि अम्मा जाए बड़की जीजी नैहरे, तू कह दू, ठीक बाटे, जा। अच्छा, ठीक बाटे अम्मा? हाँ, हाँ, ठीक बाटे पतोहिया, एकदम मस्त तरकीब लगाए ते मोटकी भगाए खाती। आ हम जात हई चंपू से कह देत हई कि जाए मछरिया लई आवे, ठीक है, नीक नीक दिया के अंडा इनिया से। हाँ, ओसी जाए कह दी लई आए, तब तक हम ही बैठी है आए, ठीक बाटे, मोटकी बनाए दनाए के। ठीक बाटे अम्मा, जा। वैसे ललका जीजी बहुत दिन होइ गए मछली नाहीं खाए रहे ना, अब मछली खाए के हमरा मना कहत रहा। आ दखनैया रामो राम कहत है ना, हमरा खाए के मन कहत रहा रामो राम। आ अम्मा ना हमरा मुँह के बतिया छीन लीन। हाँ। का ललका दखनहा बहिनी का करत हो? का खाए के मन कहत रहा तहारे लोग का? आ अम्मा का बतिया मुँह के बतिया छीन लीन, ई कुल का कहत हो बहिनी तारे दुनो जने? भगवान जाने राम जाने, कहत है ना बड़की जीजी कौनो न कौनो उपाय लगाए पड़े, नहीं तो पूरा प्लान हमरे लोग का चौपट हो जाए। सुन ली आई बतिया जो। हाँ जीजी, कौनो न कौनो प्लान बनाओ दादा। देखा देख रही हम कौन दिमाग लगाई था, बे देखा। आ बड़की जीजी आ, उ का है ना, बूढ़ा हमरे पीछे खड़ी रही, आ हमरे लोग का पता नहीं रहा। आ हम उ दखना बतियात रहे ना, कहत रहन कि बड़की जीजी के बहुत मन कहत रहा नैहरे जाए के कलिया, तो बस हमरे लोग बतियात रहन ई सिलसिला में, तो बूढ़ा सुन ली, तो बूढ़ा कह दी कि मोटका केतना मन कहत है जाए के नैहरे, तो चल नहीं जाती, 1-2 दिन रह के आवे। हाँ जीजी, पता नहीं कैसे बूढ़ा मान गई। सही में, सही बूढ़ा मान गई दादा, हमें तो यकीन नहीं होता कि बूढ़ा मान गई। हाँ जीजी, सही में बूढ़ा मान गई, चाहे यकीन ना हो ना, अबे बूढ़ा के बुलाई था पूछ ली हूँ। हाय रे दादा, ऐसा तो बूढ़ा नाहीं माने, कौनो ना कौनो बात होई जरूर। नाही जीजी, ऐसन कौनो बात नाही है, चाहे तो बूढ़ा मुँह सुन लियो अब्बे। का जीजी, हम ही बुलाई थे बूढ़ा के। बूढ़ा, ए बूढ़ा, हियाँ आवा। ए बूढ़ा, अच्छा तो जीजी कहू नाही है कि नैहरे जाए का? जीजी के यकीन नाही होत बा, अपने मुँह से कह देते बूढ़ा तब यकीन नहीं है जीजी हमरे। हाँ, हाँ, मोटकी, हम ही कह रहे हैं, चल जा नैहरे जो। सही में अम्मा? हाँ, हाँ, मोटकी, सही में। मोटका भाई से धरा का मजबूरन कहे पड़त लल्लन के नानी। हाँ, फायदा ना उठाओ ज्यादा। हाँ बे बूढ़ा, का सोचे लागी? कुछ नहीं, कुछ नहीं मोटका, कहा था ना, ज्यादा देर ना करा, जा, जा, जल्दी जा, नहीं तो देर हो जाई। हाँ, जाते रहिए, अंधेरा अंधेरा हो जाते, जनबे करत है। ठीक बाटे अम्मा, हम जात है अब। उफ, चलो, बड़की जीजी कम से कम गईन तो। हाँ जीजी, सही कहा तो, कम से कम गईन दादा, बहुत मेहनत करे परा जाए कौन है। चल, चल पतोहिया, अब तन्ने कुल किनारे कर, मछरी बिटी वाला के आवते होई बस। अम्मा, है, लई आई मछरिया, भौजी लोग का कह दे जल्दी जल्दी बनावे, हाँ। सही में बहुत मस्त मछरी लाए हैं बच्ची। भौजी, हम देख देख के कुल मछरिया लाए ना, जब तुम अंडई है ना, कुल उहे मछरिया अंडई वाली। मने हमार बिटिया लाई तो मने गलत कौनो मछरी उछरी लाई है ना, परख के लेके आवत हमार बिटिया रानी। ए अम्मा। का पतोहिया? कहा थी ना अम्मा, है जन मछरिया बाटे सुनरकी वाला, उ अम्मा तल देब तउ अपना, वैसा खाए लो जे एक आध पीस ना अम्मा। काहे कि ना ये तुम बहुत अंडा भरा बाटे अम्मा, देख हम लागत बाटे, तो काट दे पीसिया काटब अम्मा, तो अंडा पूरा वैसा कट जाई और दुलक तो वैसा बह जाई। ई नाते अम्मा ओका तल देब ना। हाँ, हाँ, पतोहिया बिल्कुल सही कहा था, तल दिए, तल दिए, वैसा खाई लेवा जाए, कुरकुराई लेवा जाए हमने। ठीक ठीक बाटे अम्मा। मजा आइगा, ढोलकवा चली गया। हाँ अम्मा, भड़का तो भगाइ दिए रहे मिलके, नहीं तो ढोलकवा से कौनो चीज बची नहीं। अम्मा, हलियो, ई खाते नहीं मछरिया तरल का? वाह वाह, कितना अंडा वाली बा मछरिया। राम जाने जौन मजा मछली में बाटे ना, वो मजा कौनो और मुर्गा उर्गा में नाय बाटे। हाँ अम्मा, देखे कितना अंडा भरा बाटे ई मछरिया में। हाँ हाँ अम्मा, बहुत मस्त बाटे और स्वादिष्ट भी बाटे। ई जिज्जी सही कहत है। अब पतोहिया, हमें मुड़वे दिए, ठीक बाटे, मुड़वा दे दिया, दो तीन तू फिसिया दे दिया, हमें मुड़ा बहुत नीक लागत है। हाँ अम्मा, काहे नहीं? आहा, मजा आइगा भौजी, बहुत मस्त, बहुत स्वादिष्ट बनाई हो। इतना दिन बाद खाई, लेकिन बहुत स्वादिष्ट बना बाटे, राम जाने कहत हई। हाँ हाँ पतोहिया, रामो राम कहती, बहुत मस्त बना बाटे। लड़का देखना है। बहुत देखा है बूढ़ा और इनके दोनों जन का देखा दादा, हमें भेज भेज या मछली पार्टी करत है इन्हें। तबे हम कही न कि बूढ़ा कैसे इतना जल्दी मान गई हैं। तबे हमें शक होत रहल, तबे हम गई ना नैहरवा, लौट के देखत रहे न कुल चले इनके सबका है। अरे हो देखा दादा, हमें उल्लू बनाई है इनका सब जनी है। वही देखा था कैसे हमें मछली खाए से रोका था।